अरे भैया, ताहे पेट्रोल चोरा के लेके भाग रहा ना, यही ताहे का मारित हन। बहुत दुष्ट बा, हमें बैठायो नहीं रहा ई। अरे भैया, ओमे पनिये तो रहा, खाली हम डब्बा के दौड़ायन है। जहिया से चली गइले छोड़ के हमके, बेचत बानी पेट्रोल हो, 70 वाली के जुगाड़ मा, 70 वाली के जुगाड़ मा, नाही हुअत कंट्रोल हो, हे 70 वाली के जुगाड़ मा, नाही हुअत कंट्रोल हो, हे 70 वाली नाही। पहिले दिखावा लाइसेंस तू आपन, नाही तो लइके चलब जेल हो। हे गड़बड़ दादा, नाही तो लइके चलब जेल हो। अरे मैडम जी, फिर आ गए तू। लियो, हम लाइसेंस बनवा ले, लियो हमारा लाइसेंस। ले मैडम जी, देखें लाइसेंसवा सही बाय? ये तो ड्राइविंग लाइसेंस है। अरे हाँ मैडम जी, वही लाइसेंस है तो बनवा कह रहे हो। अरे दादा, ई जौन पेट्रोल बेचत हो, ऊके लाइसेंस की बात करतिया है, ई आपन ड्राइविंग लाइसेंस पकड़ाओ। अरे मैडम जी, तू तो लाइसेंस बनवा कह रहे हो, लाइसेंस बनवा ले हम। ये बुढ़वा के पास लाइसेंस वाइसेंस नहीं है, इससे को कुछ खर्चा पानी दे और आपन बेचे। मैडम जी, का कहत हैं? अरे मैडम जी कहत हैं कि चलो इका ले चलो जेल, बिना लाइसेंस के पेट्रोल बेचता है। अरे मैडम जी, यही बुढ़ापा में हमें जेल ले जाबू? अरे कौनो दूसरा चारा निकालियो भाई। अच्छा अच्छा, शांत रहो, लाओ 1500 देओ, मामला रफा दफा करी। ई आ बुद्धिमानी वाली काम। ए, बंद कर, बंद कर, शर्म नहीं आती, लेडीज पुलिस सामने खड़ी है। अरे मैडम जी, पैसा निकालित बाटे ना, ना दी, रहा जी। अच्छा अच्छा, निकालो निकालो। अरे मैडम जी, पैसा है, पैसा। अच्छा अच्छा। 1500 मैडम जी। अरे लाओ देओ, हम गिन लेबे। पैसा की बात है, वरना हम इका रखते ना। और अगली दाईं से लाइसेंस वाइसेंस बना लिहो। चलो मैडम जी। और इतना तोहार मदद किया, कुछ कहबो ना? कहबे, काहे ना कहबे? देखा है पहली बार वर्दी में हाथी तैयार, tin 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 tin. बदतमीज। आ रहे मैडम जी, आ रहे हैं। भगवान, अब एक पर चले के हिम्मत नहीं ना, अब नहीं सब बरत भैया। अरे राम। ए भाई मुन्ना, रुका रुका, यहीं बैठा ले, मुन्ना चौराहा तक छोड़ दिया। हाँ। दादा, असल बात है, बुरा न मानेउ, टायर पिछला गड़बड़ बाटे, अब कौनो बात होइ जाए। अरे मुन्ना, यहीं चौराहा तक छोड़े के रहा है। अरे सवारी चला पकड़ लिया दादा, दिक्कत। सवारी हो मुन्ना, का करे कही तू है। छोटे बड़े कौनो लिहाज नहीं रह गवा। हे भगवान, केहू और आवे तो कही ओसे। तेरी बुढ़वा के, हम जानी थे इनके सबके नाटक रहा था। खतम होइगा का हो? ये कहूँ टंकी नहीं ना। बुढ़वा के सराप लाग गा का यार? खतम होइ गया यार। अरे खतम होइ गया ससुर। कहन बैठाए लो, नहीं बैठाए हो, हैं? अरे भगवान के घरे दिया है, अंधेरा नहीं ना। साला जेब में एको रुपया नहीं ना यार, ये बुढ़वा के बैठायो नहीं रहन, नहीं तो 55 रुपया यही से मांग लीत। साला का बताई, कुछ जुगाड़ करो भगवान। बोल दियो बजरंग बली की जय। चलो भगवान, अकेले ही मरे के बा साले। मेन मौके तेल खतम होए के रहा। हे मालिक, कल्याण करो, ये घामे में हालत खराब होइ गए। एको रुपया जेब में नहीं ना, अतनी बड़ी गरीबी है अपने एरिया में, होइत तो कोनो जुगाड़ो लगा ली। बिजनेस इसमें डाउन चलत बा, सब सालक में नंबर 1 पे चलत है। कोनो बुढ़वा पेट्रोल बेचत बा। कौन जुगाड़ लगाई यार कि पेट्रोल मिल जाए, पैसो नहीं ना जेब में 1 रुपया। हे मालिक बजरंग बली, एक दाएं हमार गाड़ी स्टार्ट कर दियो, वो पेट्रोल लेके हम भाग जाई। अति महान कृपा होए तोहार, कृपा करो बजरंग बली। सुन लियो बजरंग बली। चालू कर दियो मालिक, प्रसाद चढ़ाओ 11 रुपया का। बहुत बहुत धन्यवाद मालिक। हे बजरंग बली, मदद करो मालिक। हाँ, हाँ, रुक, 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 तारी जो हत्ता की सारिया नहीं के, रुक, रुक, तोहर बताई हम। अबे 1.5 किलोमीटर बा हियाँ से चौराहा, अभी एक्को परक चल नहीं जात बा। अरे भैया, बैठा ले भैया, बैठा ले भैया। हाँ? ए भैया, पकड़ रखा चट्टा सारे का, पकड़, मार सारे का। हाँ, चोर है। पकड़, पकड़, धर। जय बजरंग बली। भैया, पकड़, पकड़, चोर है, चोर। अरे भैया, चोर है, पकड़ो का, पकड़ो। आओ सारे, तू सब मैं पकड़ पाऊंगा, सॉरी, ऐसी। पकड़ भैया, अरे सब चोर आता। मार, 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 मार। अरे राज भैया, ए, लियो अपन पेट्रोल, पेट्रोल चोराए भाई, बवा तू। पेट्रोल ले लियो मालिक। अरे काहे मारत भैया, ये क्या? क्यों, कैसे मारे चाहिए? अरे भैया, ताहे पेट्रोल चोरा के लेके भाग रहा ना, यही ताहे का मारी था। बहुत दुष्ट बा, हमें बैठायो नहीं रहा ई। अरे भैया, ओमन पनिये तो रहा, खाली हम लोग डब्बा के दौरा आयन है। अरे भैया, चोर तो चोर, चाहे पानी चुराओ चाहे डिब्बा। आओ तो है ये है। अरे मार डारा बस चोर का। लाओ भैया डब्बा भैया। आओ चली। अरे राम हो। सारे बहुत मारी है यार। अब चल नहीं जात भैया, अब एक कदम भारू है हम चले का। उमरियो आ गया मुन्ना। हाँ, हाँ। बस थोड़ी दूर और बचा बा मुन्ना। दादा। हाँ। यस तो देखम लागत हो कालिन परसों मर जाबो। हाँ मुन्ना। लेकिन हमें मारे के बहुत फिरंगी हो गए हो दादा तू। ऐस बात नहीं ना बच्चा, गलत काम नहीं बर्दाश्त होता। अरे तू सब गलत काम से करो, गलत काम करो।